घोरिन। अरे का है बड़की अम्मा, तू तो और हरदम खात पियत उठत बैठत नरक के रहत हो। हाँ, तो इनके बड़का दादा अब्बा इहाँ कहीं धूप पढ़त ना कलुआ, पढ़े बैठा रहन तो हरदम इनका काम झरहन। ये दहिजरा पुतऊ, आज गोरुअन का कुछ बाय खाए का हरियर वरियर, आ? हम ही बोलबे करी थी। चपराहू। या बड़की अम्मा का बाय बताऊ, चरी काटे चले बाय। ये चरी काटे चलबा? बोए आए है तहार दादा बिगहवा में है, हैं? कहाँ बोए है चरी काट के लउबा? बड़ा उभा है। ए तो बड़की अम्मा चरी ना, चरी दिन ना ना, ओ आलू खोदी जाए तो बोई जाए चरी। बरसीन लउबा बरसीन। ए, उ तमाचा मारब तुमका ना, गिर परबा जाए के उल्टे। हाँ, बोए है बरसीन, तोरे बाप कहूँ? हाँ? अलुइया कहत कहत बोए दीन है, उहे बहुत बा। बरसीन काट के लइहैं, खवावे ताईं। या बड़की अम्मा, इतना नाहीं गुस्साओ। अच्छा बताओ का है, अब ना बोलब। ये कहत रहन है, जाओ देख ललका दखिना हो जइहैं घासी का, चली जाई साथे, नहीं अकेले कहाँ जाब, अकेले बोझ हमसे उठत है। आई ताई ना कहिए, अकेले इतना खाए पाओ, अब घासी ताई देखा ही है, कहते अकेले उठाए पाओ। बोले कह दे, बोले ताई है। का बोले कलुआ, का बोले? आय? ये बड़की अम्मा कुछ नहीं बोले, कहन तो जाई थान बलावे। देखत ये इतना दूर पहुंचन, फिर अम्मा बलावत यहाँ अब। बलावत नहीं हन कलुआ, हम सोची त हमें कुछ कही सो, यही के मारा बलाए हैं। हाँ, भूला तुमका कुछ कहबे, हमें नहाए धोए का स्कूल भेजा थू, तू ही बनाए खाना खवावा थू, तू हमसे बड़ी यहाँ, हम तुम्हें ऐसे कहा? ए, नाही कल्लू, हम जानत हन तू समझदार बेटवा है हमार, हमें तोहरे ऊपर भरोसा बा। तो हम जाई था ना, माँ बलाए के लाऊं, और हंसिया उसिया लेके ठीक बा, निकरी रहो, ना तो हम जाई ना चली जाई। हाँ, जा, जा, बेटवा बलाए के लावा, हम जाई हंसिया उसिया ले आई। आयल बवाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल, हो, कइले बा कमाल हमर लाल घाघरा। कस कल्लू गाना वाना गावत जात है, कहाँ जात है भैया? ए काकी, बस, बस, तू इन दुइनो जनी बलावे आवत रहन है हम। बस, चला बड़की अम्मा घासी जात है बलाइन है। अरे चला बेटवा चला, आई थई। ए अम्मा, ए बड़की अम्मा, आई गई दुइनो काकी, जाबू घसिया का? आई गयन कल्लू बेटवा, आई गयन, आई गयन, हम हंसिया लेके। ए बहिनी चलती यहाँ घसिया, चला चली। जाए जवन बा। आज हमरे कोयर वोयर नाय रहा, तब है कल्लू पठैन जब बलाए लावा, नाहीं तो अकेले हमसे उठे ना बोझ भैया, साथवै जाई हमहू। हाँ जिज्जी, हमरे सोन निकरी रहेन, रास्तवे में तो मिलेन है कल्लू भैया। बहिनी जान दे, बहुत बढ़िया समय पर भेजन है कल्लू का है, मिल गयो ना है, तब अकेले कहाँ जाई। अरे के धुआ नहीं लेबू जिज्जी जवन बा, तो कैसे उठे भर लेबू वही माय घास, आय? अच्छा चलो, अब बतलाओ ना, नाहीं घाम होई जाए ना, तो ही बतलावे जावा जाए। हाँ बहिनी, चलो, चलो, नाहीं घाम होई जाए, तो जान लिया मूड़ घूमे लागत है। हाँ जिज्जी, एक तो घमो, जान लिया गर्मी के दिन आवत बा, बहुत चटक लागत है। तू तो खाना वाना बनाई ढांपे ही भैया, जा तू खाई लियो, पढ़े आए, अब हम घास लेके आओ तो कोयर कटाई लिहा। ए माय अम्मा जाई गई। हाँ, रोवे लागत है तू बेटवा, इतना बड़ा के होई गया है, तब आओ जवन बाए। अब ना भैया, अब्बे आवत हई हम। काम नंगा था, या तो पीछे पीछे तू लइके चली। देखत है दुनिया भर के पन्नी माहे कटहवा तार लाग बाटे, दुनिया के झाल लइके चली, कहाँ बझाई तुमका, वही में का आफत और आवे। हाँ, जा चुप मार के भैया खाए वाए लेते हैं। कल्लू भैया, हमरे सन मड़हा जाई थी बहुत दूर, बहुत दूर दूर जौन बाय। हुआँ कटहवा तार लाग रहत, कांटा रूंधा रहत, झंखरा करंटहवा तार लगाए रहत है। हमरे सब आगे आगे चली जाई, अबे तुहे कहूँ पटके कुछ हुए लागे बीगे तो जा चुप मारे खाई लिया, पढ़ा। ठीक बा, हम जाई तई। तना तो हमार के बारे ना नंगा पे, जवन के हम हरदम छोड़ के भाग रही खेते खेते। जतना ये रुआवा थे, तना बड़ा होई गए, बतावा। देखत है कल्लू, देखत है, सब का बोलती है, अपन मजा अपना ही लेवावत है बेटवा, तू जाते चुप मारे पढ़ा खावा। ठीक बा अम्मा, हम जाई तई, जल्दी आयो। ठीक बा भैया, ठीक बा, जल्दी आओ। ए जीजी, हम काटे बाय। हाँ बहिनी, यही काट लिया जल्दी जल्दी, जवन बा भाग चले खोए। ए जीजी, जेकर हुए देख लेंगे, बोली है ना। बहिनी, हियाँ दोपहरिया में घमोम के आवत बाय, देख है। चलो काटो बैठी, भाग चल। ए जीजी, होई गए तहार घसिया? अरे बहिनी, बहिन आए भाई बाय जवन बाय। तो ऐसा उनका तो होई गए हुए, छोट छोट झउआ रहा भारी गा। अरे हाँ जीजी, हमरे सबका भारी गवा जवन बाय। हाँ, होई गवा जीजी जवन बाय। बहिनी जा तो ऐसा वहिरियन टहरिया, अब हम काव कहा थिन के काट ली तोहली। बा जीजी, यही बाय हमार घास और हंसिया देखे रहो। ठीक बा बहिनी, ठीक बा, जा। या जीजी देखत यहाँ बिहानों से यही वार आवा जाए अपने सन, कितनी बढ़िया घास भई बाय। हाँ बहिनी, लागत है मोटका जीजी देखे रही तब है अपने सबका लइके आई ही हिया। हाँ सही कहत यहाँ तू ललका जीजी। बहिनी, हमरे डर लागत कहूँ मोटकी घसिया चोरावे ना अपने सबका। हाँ जीजी, चला देखी नहीं जौन बाय घसिया चोराई ले अपने सबका तो का होए। या जीजी, तू हमरे खचिया के लगा का करती है, हाँ? ए बहिनी, कुछ नहीं करते हैं, बस देखत रहेन है, तहाँ घसिया भई कि नाय भई बाय। देखत रहू जिज्जी कि चोरावत यहाँ तू? जिज्जी, हम सही कहत रहेन है, कौनो भरोसा नाय ना मोटका नौका में, घास चोराई लेंगे, चला। हाँ बहिनी, भला कहा तू बतायू, हम चली आए, नाहीं तो अब्बे ये चोराई लेतिन कुल घसिया, का हुआ तो लेके भाग जाती अब। ए बहिनी, काहे झूठ कहत हू एतना? हम चोराई दाई लिया उठाए पाउब घसिया? देखत यहाँ जिज्जी चोटिनियो का, देखत यहाँ। ये जहाँ रहत वहीं चोरिये करत रहत। अरे चोटिनिया, रह जा, तहार हम बताई थी, रुक जा। ए जिज्जी, ये बहुत चोटिनिया है, बहुत चोटिनिया है। बहिनी, हम चोरी के का पाउब जौन बा एतना हमरे ऊपर इल्जाम लगावत हो? हम चोटिन हुई का? और का, तू चोटिन ना हुआ और का हुआ है, भतार काटा? सुना, रुका, अब सुनाई थी तुमका। या बहिनी, जौन बा हम धई दी थी घसिया, का करे एतना इल्जाम लगावत यहाँ? सिर्फ देखत रहेन है। देखत रहो कि चोरात यहाँ, रंगन हाथे पकड़ी यहाँ। ए चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे। सुना, अब हमहू कहत है, कई चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। अरे दादा, अरे दादा, चोरियो कीन ऊपर से सोना झोरियो कीन, अरे दादा। क्यों जी दीदी, भलाई जमाना ना आया है जवन बाय, ये मोटकनो हथियो कम ना आया है। ये तो बई हंसिया लेके इनका गटाई दिया तब हम, हाँ, का जाना थी हमें। मरबू तो हमहू मारब, ठीक बाय? हाँ, मारा पहिले बताए दे है हम। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। सुना, तै चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन कुल खानदान रे, तोरे माई का रख ले एक ठी खुदे मुसलमान रे। हाँ, हाँ, ई का बोली? हमारे माई मुसलमान रखे बा? मार जी, मार, ये का तो झोंटवा उखाड़ के। बताई थी हम तहार, रुका। मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। माई का रख ले एक ठी खुदे मुसलमान रे। तोरे माई के राखे हुए तब बता दिया है। तोरे माई के राखे हुए तब तो तू पहिले कही हो। हमका ना कुछ कहे हुए, तू हमें आंधी आ रही है, हम तो कान ना से गरियाई। हमरे खचिया में से घसिया निकालत यहाँ, तब क्या कहत यहाँ? यस ना यस। हम तोरे में से घास नाई निकारत हई, तो हम कैसे कही रे भतार काटी? साफे देखात बा। एक देखनी का कही हमर खचिया में से निकार के, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। कदकली का कहियो हमर खचिया में से निकार के, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, देख कदकली का कहियो हमर खचिया में से निकार के, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। माई का रख ले एक ठी खुदे मुसलमान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। मरबो हमका भतार काटा है, और मरबो, रुका हम बताई थई तहार। आई भरे पाई गयू तू, अब कहियो बोलबू ना हमसे। हमार माई चोटिन है, हमरे माई के मुसलमान राखे बा, बतावा इनका भतार काटो कई। आई गऊ खाए भरे कब जिंदगी में बोलबू ना तू, हाँ, जैसे इनका माई चोटिन है। तै चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, तोरे माई का रख ले एक ठी खुदे मुसलमान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। भतार काटा, ये ज्यादा बोलती रही नहीं। हाँ, ये देखी नहीं हम, मैं देखी नहीं। चोटिन तोर माई, चोटिन, चोटिन तोर खानदान रे, मरबो मारा जइयो, अब्बे झोंटबा तोर उखाड़ के। अरे जिज्जी, छोड़ दिया, अब आज के बाद ना कहब कुछ। गयो, हार गयो, अब ना बतूनी नहीं करत गए, हाँ? जानत ना जीत पाए तब हाँ, बतूनी नहीं करत बहुत दुइनो जनी के। देखो भैया लोग, जानत ही रही नहीं भतार काटिन न जीत पाऊ, तब हमसे झगड़ा करे आवत हिन झगड़ा। जहाँ हम चार चार मनई कहे उठाए उठाए फेंक दी थी, तहाँ ये इन्हन भतार काटिन जीती है हमसे। हमका ऐसन समझे हैं इनके सब, हाँ। मारब एक एक जनी के, आँख दीदा फूट फाट जाए हमसे लगे है तो। सबके साथे ऐसन हुए, तबे बढ़िया बाय। परी रही, हम जाइत हन जवन बाय। हो भैया लोग, अगर वीडियो देखन नीक लाग होए तो वीडियो कहे लाइक कर दिया जाए और कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ जाए कैसन लाग वीडियो। जहिया रोज रोज सत्या कार्टून पे वीडियो नया नया मिला करे तोहरे सबका, और चैनल को सब्सक्राइब कर दिया जाए, जौने वीडियो बनाई पहले तोहरन सबके लगा पहुँचे।